आराम से, बहुत दर्द होता। आराम है, आराम से। हाँ। फैशन में ऐसन आइल मेहरिया। अरे मोरी माई हो, बहुत तेज मूड़ पिरातिया। केउ कटबो ना किया, कैसे हम दबवाई? का भवा हो? कहाँ गए रहो? अरे हम गए रहे बजारे। ए, हम कहती है ना। हाँ। हम 9 दिना का उपास थे और हमका बहुत ना मुड़वा हमार दुखत या। तो का करी, दबाई देई? अब तू का दबाई देबा, बहुत पिरात या, हम कैसे दबवाई? अरे तो उपवास हमने दबाई देते, केउ देख ले, केउ देखा रुखा तना आइल बा। देखा से मतलब बात और मैं ये चार गारी दे लगी। अरे अच्छा, नहीं चोरी भाई। सब आवत हो। हाँ, चोरी। तू न देखत रहू ने। छते तई ही ने। हम दबावत है। चला बच्चा। बहुत पिरात यार, काले से ना एकदम जैसे इतना उचर जाता मुड़वा हमार। दबावा अच्छे से। कंघिया लगत है, उठामे से निकाल के लइया का थैली में से? नहीं, वहीं फेंकी रही, लइके आया, आँखी दिखाते नहीं घरे मुड़िया। तब तो नया नया दिखाता। हाँ, पिरात यार। हाँ। चला। और आराम, आराम से, बहुत दर्द होता। आराम है, आराम से। हाँ, अरे भाई। फैशन में ऐसन आइल मेहरिया, ओ my darling बोलावेली, सासू से कहि के गोड़ दबवावे, पति से मूड़ मिजवावेली। अबे नदी गाड़ू गोड़वा दबावे करत, अन दबावा का, का सुना दिया, हम कुछ कहे ना, दबावा। हाँ। अरे बहुत पिरात है। हाँ, कहा रस के पिरात है। हाँ, बहुत दर्द ही होती है। राम, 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 राम। अच्छा से दबावा हो। का होता है? अरे तोरे बुद्धि बा, हमार बेइज्जती करावत है तू। अरे नाही माई। हाँ। बेइज्जती कराऊ, हाँ? हाँ, राम पर देखत हम पता नहीं कहाँ जा देखे, कहाँ पतोहिया का करवावत बाटे। तू सबे इहे करत जाबा, अब उनका मूड़ गोड़ तू दबावा जाबा। अब पिरात या का करे ना दवाए अपने मेहरारू मूड़ जना दूसरे घरे हैं दवावे। मेहरारू मम्मा से तू दबावत है। तो का बा दवाई दियन? मेहरारू दबावत है मम्मा से। अरे तो दुखे में काम आवे क्या है ना वो? बहुत अरे जाए दे माई, जाए देते, जानत है फैशन में ऐसन आई है। तो जा भैया गोड़ दबाई दे। गोड़ जाई दबाई। ए, हम कहा ये तू दवाई दो। बड़ा फैशन वाला है तू ना। ये दबाई दे। रे माई। जा सड़ियो पछाड़ दे। सड़ियो धोवे के पड़ी। हाँ, है तो फैशन वाला। अरे नहीं, उतना फैशन वाली थोड़ी नहीं। हाँ। हाँ, कि जाब हम इनका कपड़ा धोब। ई ना, अब ऐसे अगर तारे हम तो आए बजारे से, हम कहा चली देखी कहाँ आइन, देखत है तो बैठ कर, अरे मोरे बप्पई रे, हमार मुड़वा पिरात। ए, हमार दर्द ना हम कहा से भूख, कहा थे भूखी है, हम का दबाई दे। हाँ। अच्छा माई, अब एकदम दबावे लागे। अब तोहरे बिटिया के फोन आई, कहा तू कहीं माई हमार पिरात, कहबू दामाद से कह दा छुट्टी ले ले। हाँ। तबे दवाई देन कहीं ले। दवाई दुबे की गोड़ दबावे दे। तो का बा दवाई देन, मूड़ दबान, गोड़ ना। ए, माँ बेइज्जती कराई दे, सब ये करावत जब जात है। ये बतावा, हमरो कबो दबा है, ना पिरात बाटे। अरे नाही माई, हम तो जनते ना रहे तोरो मूड़ पिरात। अच्छा, माई के मूड़ ना आई ने, काहे माई गदहा हुए ने, माई के मूड़ ना आई। माई केतना टॉनिक पियावत है, तो माई के मूड़ कैसे पिराए? अच्छा, अच्छा। हाँ। अब हमें तो कबो एको शीशी ना लिया, मूड़ दबाई दिया तो ओका भारी पड़ गया। जा दबो, अच्छा, मूड़। अच्छा, तू चुप रह, हम बतियात है ना माई से। अब ये कुल करबा, हमार बेइज्जती करावत है, राम भोज देखत बाटे न, आ तनो आके छते पर, माँ हो, माँ बनाई छते पे से खड़ा होकर देखत बाटे। ओ माई, इनका सब खड़ा हुए लखा था। अरे जब लाई का हो? हम तोहार कहे है, कम से कम तू ध्यान दे। देखत रहे। अतिक जी ना, आज का भा देखत या, अब मेहरारू गवा दे, मैं कौन हो जाना, कहा दूसरे के गवावे, केहू डड़वा डाके यहाँ के। अरे, हम रस्तवा में जात थे, बहुत लजवाई। ये बूढ़ा ना चढ़ावत हिन खाली। घबराओ पावे नहीं। कितना भर दे, कबो हमार दुख नहीं समझ सक तू, जा तू। गलवा में ना, गलवा में जो करिखियो लगा दे ना, अरे भाई। नहीं, का दूसरे से दबावे गई, का गलवा में करिखा लगवावत या? तू बहुत बोला तू, अरे, जाए दे माई। जा, जाती आई। जाए दे, नहीं, जाए दे। नारद, नारद। आ तू ओकरे संगे तहु नारद बन जात बाटे। ए, तोहार बेटवा त हमरे के नाई रहा करा ना। अरे अब का करी माई, अब जा, अच्छा हम आए, हमार उम्मा कौन गलती बा बताओ? ए, तार मूड़ पिरात है, मनई, माने मनई ये पियासा बा है, पानी बिना मरा जाता है, पानी न पियाई। जा पियाई ले पानी, चला घरे ना। जात हो घरे? अरे वह निचवा जात है, निचवा। जा, जा। जा दबावा, खूब दबाई दे। रांध पोर के देखा, देखा दबावा खूब। अब अच्छा लागे। अरे बाप रे बाप। ई तो बढ़िया, अब माई देखे तो बाबू नहीं देखे। नहीं कहतेन कि हम तो तोरे माई कबहुँ दबउबे न किहे और तई दबावे लागे। राम रे राम, राम, राम। बड़ी विपत्ति बा है। चली देखी कहाँ गईन मलकिन। माई के तो गुस्सवाइन दे हैं। अपने ऊपर पड़त है ना तो पता चलत है। रच के मूड़ का दबाई दिए, पूरा महाभारत मचाई दिहिन है। हमरो कबो ना दबाएन। बुढ़ाई दे हूँ ना, जवन दिन रात तहार गोड़ दबाइत ना, दबाई बूढ़ा तहार पता ही लागे। नम्मा मोट पे, जब हमारा आदमी हमरे लगे आवत है, तबे जर बुतात ही। कतौ कतौ से ई बुढ़िया पता नहीं कवन जादू मंत्र सीखे बा, जब ये आई ही तबे उनके पीछे लग जात है। अब बतावा, हम छते पर रहे, छते पर चढ़ के चली आई, वैसे कहीं हमार गोड़ धरे बाटे। एकदम माथा खराब होइ गया बाबा हमार। परेशान होइ गए हई हम ये घरे से। मना कहते ना जाई, नैहर में रही अब। कैसन हो? बड़ा आवाज करत हऊ। तू अब हमसे ना बोला वोला जिन, जाऊँ अपने माई कहा करा, जौन जौन तार माई जैसे कहा है ना, वैसे करा करा। अरे अब का माई क सुनी, तोहार सुनी, बतावल है। केकर केकर हम सुनी? नाहीं जाऊँ, अपने माई के सुना। अब हम चला, काल हमरे नैहरे पहुँचाई दे, हम रहब नहीं है। नैहरे जाबू? हाँ, हम नैहरे जाबे। अरे तहार से यार। ना, ई ना हमार मन से तू अब मूड़ दबाई दिया, कुछ होई गया का? पट से पहुँच पड़ा तू। नाही, कुछ भवा त नाही, लेकिन माई क कभू दबाए ना रहे ना यार। मेन बात ई बा है। ई ना, ई त उनका समझे के चाहे ना, जब हम मेहरारू आदमी हैं त जब तू हमरे लगे आवत है तब वो पट्ट से टपक पड़त हिन जैसे कूद के। माई ही दे गुस्सान है कि सोचत है कि हम जब अपने बेटवा से हम नाही मिजवाए। अब ई ना, त आज नई बात है का तहर माई जाने, उ तो कुछ काम करत रहा, जहाँ तू हमरे लगे आ तहाँ टप से पहुँचत ही। ई काहे करत ही ऐसे? पता नाही माई के मन में का बा है। अब ऊपरे वाला जाने। हम ना जाने, तू ही अपने माई सुधार लिया, सुधर जा, तब हम आइब, नहीं तो हम आइब ना, हमका नैहर का कंघिया उंघिया कैसे फेंके आए रहू? फेंकब ना। अब ना झरबू? नहीं, वैसे ही रहा भाई, भूताइन बन के रहा बा। भूताइन जे देखा है, या फलाने के पतोहिया कुछ पावत नहीं, फलाने बहू ऐसे रहत ही। अरे नाही भैया, ऐसन मत करे। कैसन ना करी? तोहरे नाते ये रुकी है, हम चली गई। अरे माई है, दुई बात कही देहिन तो कही देहिन। छोटी मोटी बात तू अपने मन पे ले लेत हऊ। मन पे ना ले ले भाई। हाँ। दिले में हमरे गोली मार दीन, तू मन पे लेके बात करत हऊ। छिपकली है, तहार माई है ना। हाँ। वो छिपकली है। और जवन तहार बहिनिया ससुरवा में बा ना, हाँ। वो तो एकदम ही जहरीली नागिन बाटे। पावा जके ना डंक मार दे। आया हाँ। चला चुप रहे। हाँ, काहे चुप रही हो? डंक मारे। कि नाई, माई बाबू हमार जब इतना इतना गिने रुपया दहेज दिए हैं, हाँ। का तू हमार बारो ना झाड़ सकता, गोड़ो ना दबाई सकता, साड़ी कपड़ा ना धोई सकता? अरे इतना तो करे अरे भाई, सुने, तोहरे बाबू करे वॉशिंग मशीन दे दे, का हम वॉशिंग मशीन भाई के हम धोउब? ए नाई, तो का करे रुपया गिनाई लिया? काहे होता मैं वॉशिंग मशीन ये दे दिया होते? हमार बाप इतना नाई है, अगर हम चाही ना काल काल हमरे मशीन आ जाई। तू समझत है का? अरे यार। बस खाली तू अच्छा रहा, हम बियाह कर ना गए और नहीं तो ना दूसर के होत ना हम बियाह ही छोड़ चली गए हो, तलाक दे दी तू ही लागे हम स्टेजे पर सबके रिजेक्ट कर दे हम। अरे राम रे राम, राम, राम। अरे भैया, जाए दे, दबाए देबे, ठीक बा? गोड़वा का दबाई देबा? जा अपने माई दबाई अरे दे। गोड़वा दबाई दे, मुड़वा दबाई दे, कपड़वा धोई दे, ठीक बा? लेकिन तू केहू से कहू जिन। काहे ना कहबै, जब करबा त सामने दिखाबै करे ना, काहे ना कहबै? अरे जब मेहरारू हा के थाक डरे बा तोहका, तू कुल काम करा, सब सामने करा, हम ही चाहित है। हम केहू से हम डर अपना रहा। हे, ई कोठरिया हम काहे बनवाए है? हाँ। ई कोठरिया हम काहे बनवाए है? वही लिया, दूसर मेहरारू वही रहे, तोहर इज्जत करे, तोहर आरती उतारे। अरे जब हम, अरे भैया, जब हम कहत है कि हम चला कपड़ा धोई देब, गोड़वा मीज देबै। तू काहे चोरी से करबा? हम तो तोहार मेहरारू है, तू दुनिया के सामने करा, गोड़ दबावा, बार बान्हा, कपड़ा कचारा, काहे डेरात हिया तू? भाई, बहरे बहुत लजाइत है। हाँ, लजात हिया ना? हाँ, सही बताई, बहुत लजाइत है। बहुत लजात हिया ना? हाँ। एक बात हमरो माना ना, हाँ। तू हमका काल पहुँचाए हमरे नैहरे भैया, और तू जा अपन दूसर बियाह कैला, तू आपन देखा, हम आपन देखी। अबे हमरे पीछे ना पाँच पाँच छह छह जने टहरे वाला हन, समझा? तो आई एक खियाई हा। पाँच पाँच छह छह जने। हाँ। जब देखा तब खाली रिसियाना ही रही हैं। हैं? हाँ, झार ला जुल्फी, जहाँ चार माई देखा तो वहीं आवत आयन सच के, जा मटकत मटकत। मेहरारू पीछे तू लगा रहबा, तोहर माइयो लगी रही, जब देखा तब किचाइन, जब देखा तब किचाइन। अरे चला देवता, साफ करे बात अब। हम तो कहत ही अपने माई के ले जाता, कतौ आश्रम में छोड़ आवता ना, तबो नीक रहा। आश्रम में माई के ले जाबा, आश्रम में छोड़े यहाँ। माई के हम आश्रम में छोड़िया। हमें नैहरे छोड़ देना। ना तो, ना, पता लग जाए। ना तोहाई छोड़ब, ना माई के छोड़ब। ठीक बा? अरे राम, ना हमका छोड़ी, ना माई के छोड़ी। हाँ, और का? हाँ, रही रानी पड़ोसे के, बढ़ी हीरो, ना तोहाई छोड़ब, ना माई के छोड़ब। कहाँ हीरो बनत है? हाँ, हमार चले ना, जौन जुल्फा फेरे है ना, फेंक दी, चला जा नीचे। अरे यार, तू समझबे न करबू। समझबे न करबू। जौन दिन मूड खराब होए ना, वो दिन तोहर टिनटिनाई देत तो। हम यही बगलिया जैसे निकली तैसे थे ना, जब घरा से निकली तैसे अरिया बगलिया ले ऐसे झांक झांक ऐसे देखे लागत है के जाता। अरे राम रे, तू बड़ा नीक है ना। और का? ई ना तो हमका कुल देखत ही नहीं, ऐसे कहाँ जाती हैं। तब? ना तो क्या नहीं। ये हम, ई का जानत हो, हमार बरवा के साथ करिए भब जानत हो? हाँ, वही लगाए होबा करिया, ई डाई नहीं, तू चूल्हा कोइलवा लगाए होबा। चूल्हवा कोइलवा थोड़ी लगाए रहे। मोहनो में लगाई लेता ना, तो और नीक लगता। चूल्हवा कोइलवा थोड़ी लगाए रहे। भगवान सुंदर बनाए होते तो और का नहीं क्या करता। हाँ, जो पुरनकी लाइटिया ना आवत रही मोटकी, इतनी बड़ी के रहा है। राम रे, राम रे। वही बैटरिया ना लगी रही मोट मोट। वह जौन ब्लैक बोर्डवा अच्छा, करिए वही करिया लगाए के पेंट कर वही वाला लगाए है। हाँ, जब चले लागे रास्ता में हवा चलत ना, खूब उड़त है। नदी के तो कहीं कर सकत है एकरे सिवा। अरे राम रे। और का कह सकत है, ये कुल करबा ना। सहूर त बा ना एक पैसा के, जाई कतौ कमाई धमाई, ना मेहरारू के लगे रहबा ना, वो जौन तहर माई कहीं ही रहा, वहीं खेते में जा रगरा, वहीं जिंदगी भर रहा। आजकल के मेहरारू इतनी बड़ी बड़ी मोबाइल लेके चलत आई, ये माई के आईफोन, कबहू हमका दिया फोन? चला अच्छा बस करे, जाए दे मत चिल्ला। काहे का के गाना सुनाई दे, गुस्सा अपन शांत कइले। जब देखा तब गुस्सा नहीं रहत है। वैसे चलत रास्ता में हम गौते रही थे। पागल मनई कहीं का सकती है। ये कुल करी ना। पागल बनाई दी। इतना सक्षम घराना के लड़किया है, हम पागल बनाई दी। बतावल जना हमरे मथवा पे लिखा बा है, हम सी है। हाँ। गावा गाना मत आर सुनी। मान जाबू? जब हमका पसंद लागे तब तो। पसंद लागे तब तो। इंग्लिश गाना सुनाई कि हिंदी वाला? बतावा जल्दी। जवन मन कहे तवन सुनावा, हम सुने बिन बैठी आई, समझा कि नाई? छोटी छोटी बातों से यूं रूठो ना, दिल घबराता है, आँख भर आती है। तू जो रूठे तो मेरी जान निकल जाती है, तू जो रूठे तो मेरी जान निकल जाती है। नदी काड़ू तू गावत ही काड़ू ना, तू मकर इसे मुहाना तोरा भर दिए। गाना गावत है ना, बहुत नीक लागत है, तबे मन कहा तोरे संगे रही। और ओकरे बाद जब मार कहा नहीं करता ना, चाहे ना छोड़ के चली जाई एक ही दुनिया में हम तोहका। अब एक लाइन और बचा बा। हाँ, सुनावा वो। हंस दे वरना मैं मर जाऊंगा। अरे अब तो हंसी दे हो। ऐसा हंसत है जैसे हम जंगल में से पकड़ ले आए हो, बैठाए दे हो, खाली कहते ही, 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 ही। हम बताई ना, हाँ। वैसे तू हमका बहुत नीक लागत है, लेकिन जौन तोर माई है ना, हाँ। वो हमका रचको पसंद नहीं है। हम तो कहती है उनका कतौ आश्रम में छोड़ देता। आश्रम में रहाई दे भैया, रहाई देवता। उनका आश्रम में छोड़ देता। हाथ जोड़त है, माई है नो। चार दिन में मेहमान और हैं। ई नाई, माई रही त रही, अब नईकी माई आई है ना। अरे बड़ा पैसा माई खतवा में। हाँ, और का? ए, तोरे माई खाता कितना पैसा बा? हाँ, देखा हो, मोहना के एकदम सकलिया के रौनक हो भाई, पैसवा के नमवा सुनते बदल गए। कितना पैसा बा? अरे, इतना रखे बा माई। अरे, इतना का कुछ होए, 1-2 करोड़ बा? ना है, हम करोड़ ना जानित न, हम खाली इतना देखे रहे। अच्छा। हाँ। ए, एक काम करा ना, अब माई की इज्जत कई जाए तब। और सब कई पियरकी वाली, गुलबकी वाली नोटिया है, 2-2 हजार वाली, बड़की बड़की। लागत ना किस्मत। अच्छा, चलो माई सेवा कई जाए, गोड़ हाथ माई दबावा करा अपने। हाँ। और दबौबा, अब का पता माई जौन कुछ बा हमें दे देही, का पता। हाँ, लाई लू, तू तो आई दाई दिए बाम, लाई लू। ए, अब चल देखी माई कहाँ गई ना, अब रच के, रच के अब भाई गुस्सान रही ना भाई, पैसा के नाम ले चल दे, चला। हेलो। हाँ, बेटी। अरे, और कोई ना बहिनी। आवा यहाँ हमार जन बेटा पतो बाटेन ना, अत्याचार फान दे हैं। ओ, मेहरू गुलाम बाटे है। अरे आज हम छता पे देख ले मोरी बहिनी, मोड़ दबावत बाटे है, मोड़ दबावत बाटे है। और कहत गोड़वो दबाऊ, वो धोतियो पछारब, कुल करे। ऐसा मन कहत तू चली अउतू ना, जवन कुछ बा जमीनिये तोहरे नाव कइ दे, और तब यही से रहित और इनका सबका घरे से निकाल देत हम। काहे से इनका सबके हम रखब ना, हमार दिमाग एकदम पागल हो चुका बा। अरे का माई, कैसे बतियात हऊ? रुक जा, रुक, धइ दे, धइ दे तो बताई है। माई, गोड़वा बहुत पिरात है। काल हम देखे सीढ़िया चढ़त रही ना, छटा के गई ना माई। अरे आज कहाँ भगवान पाछू से पूर्व हुई जाए। अरे अम्मा, हमका बहुत समझाया ना हो। अरे नाही माई, बहुत समझाए हैं। कोनो लालच में नाई पड़ गया? अरे माई, लालच में का? केतनो लालच पर माई के धन त बेटवई के होत है। अब जमाना गए। का भा माई, कुछ भा का अम्मा तो का? कैसे का लालच होए? के धरे हो का? ए, धरम ना। अम्मा हो, हम कहत रहे ना, हाँ। कब कहत रहे हो कि हम तुम मिलके माई के सेवा करबै? हाँ, फिर काहे ना करबै? माई के कबो दुख ना पहुँचे के चाही, ठीक है? नहीं, नहीं, कबो पहुँचे। अरे राहे दज्जा, हम जानत है ये तोहार सबका। ए अम्मा, हम कहत रहे ना, अब तोहार गोड़ ओड़ दबाई। अरे हाँ। राहे तो गोड़ दबावे के। अरे अम्मा, काहे के तोहार बेटवा ने तोहार पतोह होई है। हाउ ताऊ है। हाँ। अब भाई काल तो झग झिझकार के हटाई दूँ। अब देखा हो, तू हमका समझाया, माई अरे सेवा माई, करा, हम तोहार माई रतिया भर समझाए हैं। अखिए देखा ना, लाल लाल भैया है। रतिया भर समझा भैया, चार दिना भर समझाओ। हम अपने बिटिया के जाके देवे है। अरे माई, काहे ऐसन करत है? अरे हम सब जिंदगी भर से, हम सब करब ना। चला, चला, उठा, उठा। ये अम्मा, चला, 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 तोहका भी ना कुछ लिया है, सेब वो फल लिया है, खाई वही। अरे बाप रे। हाँ, चला। आज तोहार सेवा होए। सेवा होए। ए अम्मा, अच्छा। आपन अपना ही होत है। सुने, बिटिया उटिया के ना बुलावा। हाँ। हाँ। अच्छा। नाहीं तो जौन रिश्तवा बना बा, उहो बिगड़ जाए। बिगड़ जाए। मतलब पैसा के लालच होइ गया तोहरे। अरे हाँ, देखा, आपन खूने पानी के अपने ही होत है, वो थोड़ू नहीं तोहर करे। तू तो नाहीं है हमारे खूने पानी के ना। अम्मा, हम नाहीं बेटवा करे आई तोहरे है, जानू। तो ई का करत हऊ? चला अम्मा, चला, हाँ, चला। जब गौने जात है, ये पकड़ ले जात है।